बप्पा, ए बप्पा, निकरौ सार नहीं का, हमार जिंदगी चौपट कइ के हियाँ तू परबचन सुनत बैठ के, हैं? रेगा कइ दियो तू मारे, यसे अच्छा तो हम ठीक ठाक घूमत रहेन, रड़ुआ निर्बसिया न केउ आगे रहा न पीछे, तू मारो हमार जिंदगी कचरा कइ दियो, सार निकरौ ई। बप्पा! का भइ रे नेबू ललवा? काहे नर्रात ही सारे नहीं कहे? यस है नेबू लाल, तुहैं 100 दफा समझाए भयन कि जबान अपने काबू में राख्यो तू, ठीक है? वसने भर बोले जितना तोहार लिमिट नहीं ससुर, तोहार कइ दिया बेदखल अपने सारे जर जमीन से। अब बियाह गवन जवन ठना है कुल कइ दिया उसट, बर्बाद होइ जाबो सार नहीं कहे, तो 75 न होई तोहैं गोर धरे के जगह न मिली पूरे गाँव भरे महिया ससुर। बोल सारे बोल, का चिल्लात ही, बोल। मने तू बियाहवा हमार तय कइ के आयो, कुछ पता लता किहो रहा, यतना तू धा धा रहो, धई का दूसरे रोज लइ गयो, हमसे अंगूठी वंगूठी पहिरवाइ दियो, वो लड़की नहीं कहिया। अब उ महीना में हमरे लगे खाली एक दाईं फोन करत है, वो खाली जब ओकर रिचार्ज खतम होत है मोबाइल का तब, बाकी पूरे महीना में रतिया में 3-3 बजे तक ओकर फोनवा बिजी रहत है बप्पा। का बता दी तुमसे, हम फेसबुक पर, व्हाट्सएप पर, इंस्टाग्राम पर हर जगह ही बिजी रहत है हरदम हरदम। हम का करी, कहाँ मूड़ पटक जाई अब बताओ हमसे। हम रिचार्ज कराई, बतुआई केहू से अलगे उ, हैं? यह में न चल पाई। हम बियाह न करब, न करब, न करब। तू एका कुल कैंसिल करो, हम चाहे जिंदगी भर रंडुआ रहब, उमिर भर हम ऐसा घूमब, लेकिन बियाह न करब वही लड़किनी से। बताओ, यह हम मेहनत मजूरी कइ के 300-300 रुपया हर महीना पिछले 4 महीना से रिचार्ज कराई थे। अब रिचार्ज जैसे ओकर होत है, तैसे ओकरे 72 गहकी मिल जात है बतुआए खत्ती। तू का कियो है मेरे साथे ही? अरे तो सारे खाली फोनवे पे तो बतुआत है, हैं? फोनवा बतुआए का होइ जात है ससुर नहीं खाई? तू बिना मतलब के बतकही बतुआत हउ। अबहीं दुनिया इतना आगे नाई गए है कि फोनवे से सब कुछ होइ जाए। सानित रहो, बियाहवा कइ के लइके अइबो, सब ठिकाइ जाई। बहुत ढेर तू कूदो ना, ठीक है? पहले से बवाल किहे धरे दियत बाटो। जुग जमाना बहुत एडवांस होइ गए है नेबू लाल, बात का समझो। जमन है तमन संतोख मार के बैठ रहा। 2 महीना के बात और है, दिन तिथि मुकर्रर होइ गए बा, अब खाली बियाहवे तो होए का रह गए है, हैं? बताओ, हमें सारे तो बवाल कइ देबे, गौवा भरे में सब जान गई हैं, तब तो तोहका सारे सब पजियइहैं, पुर्रइहैं, केउ सुख से जिए न दिया है। अबहीं शांति से बैठ रहा, जानो? का होइ गे चिरौंजी लाल भैया? नेबू लाल काहे एतना रिसिहा परा है? कुछ मसला होइ गे है का? अरे नेबू लाल भैया, नाई एतना रिस करे के चाही। रिस कोह पाप के घर हो भैया। अरे तू जवान जहिल मनई हो, तुहैं कुल शोभा नाई दियत। या साहेब, बहुत ढेर ज्ञानी न बनो काका, जानो? मेहनत करे मुर्गा, अंडा खाए फकीर कहो। हम मेहनत मजूरी कइ के नरेगा मा और दुनिया का इलेक्ट्रिक रिक्शा चलाए के रुपया कमाई, रिचार्ज कराई, और बतुआई केहू और से, मौज केहू दूसर काटे, ई ना बर्दाश्त करब, ना बर्दाश्त करब, कौनो कर्मे ना बर्दाश्त करब। एका तू जान लियो, बियाह तू तय कियो है अगुवाए के, जानो? यही से तू बप्पा, तू झेलो एका, हम ना झेलब अब। का रे सारे कुपंथी, ना तक पढ़े हस, ना लिखे हस, ना तोरे कौनो गुण ढंग है सारे। खाली जूता और बुशर्ट पैंट साट के घूमत ससुर नहीं के पूरे गाँव में। मेहनत मजूरी कइ के कौनो रकम जिंदगी पार करत बाटे ससुर। कौनो कर्मे जोर घटाए के 72 ठो झूठ बोल के रिश्ता तय कइ दिहन है, तो तोहरे बगलन से बतकही निकरत है सारे दलिद्दर। चुपचाप बैठ रहो शांति से। नाई तोहन मेहरारू तो बहुत दूर के बात है, चिरई न मिली बियाह करे के ससुर नहीं के, तोहरे जवन आए गुण भरा परा है यहीं भरे में, हैं? बताओ सारे कौने गुण पर तोर बियाह होइ जाई? हियाँ पढ़ा लिखा मनई के बियाह होते न बाय, 1000 में खाली 900 बिटिया है ससुर नहीं के, चोर। यस है नेबू लाल, अबहीं तुहैं हम प्रेम से समझाइत है, कहा सुना मान लो। जानो, फोन फान पर बतुआए कुछ नहीं हुआ। अरे लड़िकई हुआ, सबके हित बंध होत है, यार दोस्त जैसे तू 72 जने कहिया ले घूमत हो, वैसे उहौ लड़किनी हुआ। होइ सकत है केहू से बातचीत चला करत हुआ आपन, तब तू काहे इतना उबत नास बनई के? संतोख मारो। हे चिरौंजी लाल, औकात में रहो, हमरे नाती का यक्कहु लफ्ज जब तू उल्टा बोल दिहो, तो अबहीं हम जिंदा हन, बैठ हन, जानो? तुहैं हम तबाह कर डारब। जब वो कह रहा है लड़का कि वो लड़किनी किसी और से बात करती है, तो तुम उसका पता लगाओ, पता लगाओ कि कहाँ तक मामला सही है, नाहीं तब 72 ढिंगरा लइके हियाँ आवे, हमरे नाती के जीव का काल कइ दियो। तू कोढ़ी है ससुर, तू नाहीं थाह लगाए पायो रहा कि काव गलत है, काव सही है। हैं? हमें काहे नाहीं लइके गयो? जब तू देखे गयो तो हमें काहे नाहीं लइके गयो? हम तो एक निगाह देख के उड़त चिरई पहचान लेइत है। ससुर नहीं के गए उटपटांग काम किहिन, ओकरे बाद वका लड़िका का जबरदस्ती दबाए हैं ये। दादा, तू बीच में ना बोलो, तू नाहीं जनते ओकर सारे कुपंथी का कुल कदरथना, कहाँ कहाँ काव काव लुखाई सार किहिस अबहीं तक 20-22 साल तक। हैं, बताओ, हमें ये थुअर सार करनी किहे हैं, दूसरे के ऊपर अंगुरी उठाइब आसान है। तैं सारे अपने गिरेबान में झाँक के देख नब्बू ललवा, तैं कवन कवन करम सारे किहे है। आपन ससुर का देखाते नाहीं, लड़किनी फोने बात करत है। चुप रहो, बस इतना ही कहा भाई, शांति से बैठ रहो, बियाह गौन होइ जाई, सब शांत होइ जाई, है ना, कुछ न रह जाई कहूँ से कहूँ तक। हाँ भइया, बात सही न हुआ। अब जाए के केहू कह दिया कि तू जुगनू घर मा कूदा रहो, पकड़ा गयो है, मारिन है, तोहार हाथ गोड़ तूर डारे रहे सब है, और कई तोहार कांड हियाँ गाँव मा मशहूर है, तब वह सब बियाहवा करे तैयार होइहैं? तू अपने लंग से बवाल न करो, अपन शांति मार के बैठो, जवन होई तवन ठीक है होई। नाहीं, नाहीं, हम चाहे जवन किहे होई, हम जियत माछी न लील पाई। एका तू सुन लियो दुइनो कान खोल के बप्पा, हम ई जुलुम न बर्दाश्त करब, जानो?